बोलिए गणेश भगवान की जय, बोलिए माँ लक्ष्मी की जय। तो एक समय के बात है, एक गाँव में एक बूढ़ी औरत रहत रही। ओकरे एक बेटवा, एक पतोह रहन है। बूढ़ी मइया जौन है, गणेश जी के, लक्ष्मी जी के बहुत पूजा पाठ करत रहिन। अपने बेटवा के जौन है, जब बियाह किहिन, तो जौन पतोह है, उहो जौन है, बहुत पुजारिन रही है। उहो गणेश भगवान, लक्ष्मी जी के पूजा खूब करत रहन। लेकिन जौन बूढ़ी औरत के बेटवा रहन है, उ पूजा पाठ ना करत रहन है, उ थोड़ा दूसरे दिमाग के रहन है। जब ये सासो पतोह पूजा करे बैठे, तब उ जौन है कि बोले कि काहे पूजा करत जात हो, पूजा करे से कुछ ना होत है, सब जौन है कर्म करे से होत है, भगवान केहू ना है, ना गणेश जी हैं, ना लक्ष्मी जी हैं। तो जौन है ऐसे बोले तो दोनों जनी बहुत दुखी होए, लेकिन उनके सब पूजा ना बंद करें। उनके सब गणेश भगवान के, लक्ष्मी मैया के जौन है रोज पूजा करें, भोग लगावें, आरती करें। ऐसे ऐसे समय बीतत गए, लेकिन दोनों जनी पूजा पाठ ना बंद किहिन। एक दिन उनके बेटवा जौन है, बहुत गुस्सान रहन है। उ जौन है कहिस कि आज हम तोहरे सबके पूजा पाठ बंदे करवाए देबे। उ जौन है इनके सबके फोटो, गणेश भगवान के, लक्ष्मी मैया के फोटो सबके ले जाए के जौन है ताले में फेंक आए। अब जौन है सासो पतोह बहुत दुखी रहिन कि अब बतावा कैसे पूजा होए, कैसे भोग लागे। यह तो जौन है हमरे गणेश भगवान के, लक्ष्मी मैया का जौन है ताले में फेंक आए हैं। दोनों जनी बहुत उदास रहिन हैं। तो उनके सब जौन है ऐसे उदास होइ बैठी रहिन, तो पतोहियो कहिन, "चला अम्मा, एक ठी पत्थर लाई, अपने सब ओहमा गणेश भगवान और लक्ष्मी मैया के पूजा करी, भगवान तो हर जगह रहत हिन।" तो उनके बूढ़ा कहिन, "चला ठीक है।" अब दोनों जनी एक ठो पत्थर रख के पूजा करे लागिन। और जौन उनके बेटौनू रहन हैं, अब जब वो ड्यूटी जाएँ, तो उनके जौन है हर चीज में घाटे घाटा होए लाग। उनके बहुत बड़ी बड़ी फैक्ट्री चलत रही, सब में जौन है उनका नुकसान होए लाग। अब वो जौन है घरे आवे और चिड़चिड़ा रहे, ना अपने महतारी से कुछ कहें, ना अपने मेहरारू से कुछ कहें, बस जौन है उदास उदास रहें और जौन है ऐसे सोइ जाएँ, न निक के खाएँ न पिएँ। तो एक दिन महतरिया कहत हियाँ, "का भा भइया, केस तू यह समय बहुत उदास रहत है?" तो कहन कि कुछु ना है। तो कहन, "अरे बताओ भइया।" तो जौन है फिर वह रोवे लागेन। बताएन, कहन, "जौने दिन से हम जौन है गणेश जी के, लक्ष्मी जी के फोटो फेंक आए ताले में, वही दिन से हमरे कंपनी में बड़ा घाटा होत है, हमका हर जगह से घाटे घाटा होत है, कतौ से जौन है हमार तरक्की होते नाई ना।" तो बूढ़ी मैया कहिन, "देखा बेटवा, ई सब जौन है भगवान के कृपा से होत है। हाँ, कुछ कर्मों से होत है, लेकिन भगवान के कृपा रहत है तो कर्मों साथ देत है। तो जौन है हमरे सब पूजा पाठ करत रहे है, तो तू जौन है बोलत रहा, बरबरात रहा है, जौन है भगवान का ताले में बहाया, यही से जौन है ई सब तोहार होत है।" तो उनके बेटौनू जौन है माफी मांगे लागेन। फिर उनके बेटवा पतोह गएन ताले में से भगवान के फोटो निकारेन, ओका झारेन, पोछेन, मंदिर में ले आके रखेन। फिर सब जने बढ़िया से पूजा केहेन, पाठ केहेन, आरती केहेन, भगवान के भोग लगाएन। फिर वही दिन से जौन है उनके कंपनी में, उनके कंपनी अच्छे से चले लाग, उनका जौन है तरक्की होए लाग। तो जौन है सब उनका विश्वास होइ गया कि हाँ, गणेश जी, लक्ष्मी जी जौन है उनके सब काम सफल केहेन। तो यही लिए हमका जौन है भगवान पे विश्वास रखे के चाही, कौनो चीज के जौन है हड़बड़ी ना दिखावे के चाही। तो जौन है बोला गणेश भगवान की जय, बोला लक्ष्मी मैया की जय।